बड़की जिज्जी हो, आज हम सोचत रहन ना चली कहूँ घूमे टहरे, एतना दिन से उहे फुलगियाना के कल्लू के इहे डरामा हुअत बाटे, और सोचित हई हम तू और चलो दखिनहा कहूँ घूमी उमी आवा जाए, और बड़े दिन होई गए हमार जिज्जी, चलो कहीं सोचो विचारो कहूँ चला जाए शॉपिंग वॉपिंग करे। चुपाई मारो, आगी लागे जाए शॉपिंग में, यहाँ हाथे में फूटी कौड़ी नाई बाटे, आ तुहें शॉपिंग के परा बाटे। हाँ, नाई तो, आ झिनकुआ के बप्पा से मांगी देखी, अगर दई दीन पैसा कौड़ी तो चला जाए कुछ खरीदे वरीदे बजारे वजारे। हाँ, नाई तो और चलो वैसे छुच्छे हाथ घूम आओ, उ तो ठीक है, लेकिन हमरे लगे भाई पैसा कौड़ी नाई बाटे ललका, अगर तू मदद कई दे तो चलो। अरे हमार बड़की जीजी, अब हम का मदद कई पाई भाई? आ कहाँ हमरे ही बाटे भाई, जौन सलोनिया के पापा से बचाए बचाए धरे रहिला, उहे बाय हमरे लगे, आ उहे जौन वही 1-2 हजार ले, बस इतने आ हमरे लगा बाय हमार जीजी, आ उहे दुई साड़ी ले ले, खत्म हो जाई। यही नाते हमार बड़की जीजी, तनी भर झिनकुआ के बप्पा से, बड़कनू से कहो ना, अरे तनी सोर्स लगाओ तबे तो दीहैं। हाँ, आ हमार बड़की जीजी, चलो हमार बहुते मन करत है घूमे का तनकी। अच्छा, ई कुल छोड़, पहले ई बताओ, दखिनैया तोसे कुछ कहत रही, फुलगेनवा और ओकर कलुआ के पटरियान की नाई? हमार बड़की जीजी, काव तू पूछ लिहू। अरे, जब से गई ही ना, जियब दुश्वार कई दी। कनिया हम कहें चली, अच्छा, देखी। अरे, हमार जीजी देखे गयन एकदम जैसे पहले रही वैसे होई गई। हमार बड़की जीजी, ना सेनुर, ना बिंदी, ना मंगलसूत्र। अरे, हमार बड़की जीजी कुछू नाई बाय। हाँ, और हम कहें दखिनैया से, दखिनैया तनी भर कुछ कहते नहीं, लगाए बकाए लिए। काथी आगी लागे जाए, हम नाई कुछ कहे वहे जाब। हमार जीजी इज्जत बनाए ली, उहे बहुत बड़ी बात बाय। आहि रे मोरी मैया, रुको भतार काटो सब मिली से तब कहित बाटी उनसे, हाँ। अरे फुलगियाना, ए फुलगियाना, रुको, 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 ए फुलगियाना। का बे मोटका काकी, का बे, हैं? वो जात रहे तनी काम से, हमारे मोटका काकी जाए दे, अब्बे हम आई तब तुमसे बतुआई लेब, जाई थी बड़ी जल्दी में बाटी। काम में आग लागे जाए, तोहरे सेनुर बिंदी टिकुली नाई बाय, आय, तोहरे सेनुर बिंदी नाई बा भला, आय, कहाँ के तू हो नवाबजादी उतरी हयू? आ जाओ सेनुरा, मंगलसूत्रवा, चूड़िया उड़िया नीक के पहिर ले, रंग झंग लगाई लियो। हाँ, और ई सूट सलवार के कहीं से पहने जाओ, साड़ी पहने जाओ। हाय रे मोरी मैया, आ हमरे लोग का शादी भय रहा, 2-2 3-3 साल घूघूट नाई हटा रहा हमन के। आ ये 2-3 महीना नाई बीता, कुल उनके उच्छिन होई गए। बड़की काकी देख लियो, हमें ना ढेर हमरे मुँह से कुछ उगलुआओ ना, ना तो हम अब कुछ कह दिया, फिर वही लागे तो लोग मुँह बनाए रह जाबू। हाँ, नहीं तो हमें जाए दियो, हमार दिमाग ना खराब करो। आ जाओ भतार काटो नहीं के, फुलगेनऊ, हैं? शादी के बाद तू इतना बदली गई? अरे सब कहाला शादी के बाद बदली जाथिन, इतना नाई बदली जाथिन कि तू अपन जुबान के लगाम तनी दिया करो, कसो तनी समझियो, ऐसा ना बोला करो कि सामने वाले के एकदम दिल पे जाए लागे, हाँ? अरे मने कौने ऐसन काम में से लड़िया ढकेले जात बाटी कि तू 2 मिनट बड़की जीजी बात ही नहीं सुन सकत हियो? आज तक रिकॉर्ड बाय हमरे, हम और दखिनाही कब्बो आज तक बड़की जीजी से ई लगाम में बात तक करे नाई बाटी, जवन मेर तू आज बोल दिहू है। तो तोहरे लोग नाई बतुआली तो ना बोलेली तो ना बोलो, समझी कि नहीं? हमसे ई कुल ना परपंच ना करो, हाँ। और हम जानी थी तोहरे लोग के कौने बाती पे ऊ टिप्पणी करे बा, तो हमसे ढेर ना ई कुल बतुआ बतुआ ना। हमारा अम्मा कही से कि केहू रास्ता में केहू से बोली बोली ना, और यह बारे में तो बिल्कुल बात ना करियो। तो हाँ, और हम जाइत बाटी अपने काम से, हमें काम करे दियो, अपने काम से काम रखा करो बस। बड़की जीजी हो या बड़की जीजी? का भई दखिनाही, का फसर फसर ते करत है, का भई? हमार बड़की जीजी चुप होई जाओ, अब चुप होई जाओ, महा बेइज्जती हुआ तो बा हमरे लोग के, हाँ, चुप होई जाओ। और जाई दो जौन जाती बाई, अब देखो तनी कि कहाँ जाती बा, चलो देखा जाए तो। सही कहे रे ललकी, देखी थे आज ये भतार काटो कहाँ जाती बाटी। जा बहिनी तू अपन काम करो, तुमसे दुई बात बोलब ना पाप बाय। हाँ जाओ, जाओ तू अपन काम करो, जाओ। हाँ? का भरे ललकी, का भई? कुछु नहीं हमार बड़की जीजी, तुहू तो वही वरियन देखत हयू, तो हम कहेन दिखी का बा वहरियन। भतार काटो, हम देखी थई कि फुलगेनवा कौनी ओर गई है। हाँ तो बड़की जीजी, हमहू उहे देखित बाटी। अरे यार, इतना टिटिम्मा करे बाद, इतना नाटक करे बाद, तब जाए के फुलगेना तलाक दिए से मना करी है। अब बोलाए बाटी मिले के, लेकिन इतना देर होई है, आई नहीं। हे नाई तो इतना देर से ही मचाना बैठे, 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 एक तो सार मूड़ लड़ी जात बाटे में, ये गटई पिराए लाग झुकाए, झुकाए। अरे फुलगेना उते नहीं बाटी। तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को, इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं। दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे, मेरे जान मेरे दिलबर, मुझसे एतबार कर लो, जितना बेकरार हूँ मैं, खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो। बड़की जीजी, या बड़की जीजी, ई त फुलगेनवा से मिले दाल में काला नाई रे ललकी, पूरा दलिये काला लागत है हमें। देख, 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 का हुअत बा। अरे फुलगेना, आई गई तू? इतना देर से तोहार इंतजार करत, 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 करत एकदम दिमाग खराब होई गए। आओ, आओ, ये बैठो, आओ। जवन राज के पेपरवा रहा ना, जवन पेपरवा उ रहा ना, जवन जेकरे बारे में केहू पता नाई बा, जल्दी जल्दी वका ही जराओ फूको और ओका खतम करो उ कहानी। नाई तो केहू पता चली गया ना तो बहुत बुरा होई जाई, समझा? तो जल्दी जल्दी ओका कहानी खतम करो। हाँ, नाई तो हम नाई चाहित कि ई राज के बात केहू सामने आवे। हाँ, हाँ, सही कहू फुलगेना। जौने काम करे खातिर आवा तो ओका चलो करो। चलो, चलो, मचिसिया तो ही ना धरे रहन, पेपरवा ही बा, चलो। की जीजी, कवन राज के बात है, कवन पेपर के बात इन्हन करत बाटिन? मार बड़की जीजी, कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़ है। भतार काट, चुप रहो, पहिले पूरा बतिया सुनो, देखो खाली।